हमें ना पता बा मम्मी, वही किचन में हइन। हमें लागत है कि बर्तन वर्तन मांजत रहिन, हमें पता नहीं ना सही से। अब तू का करतिया हो? कुछ किताब उताब उठउबू कि ना उठउबू? तोहार पढ़े में दीदा लागत है कि नहीं? बस हरदम टीवी और है मोबाइल, ये दुइ चीज तोका बिगाड़े बाए। अपने मन से ना कहबू कि ला पढ़े बैठ जाई। ओ मम्मी, हम पढ़इन जात रहेन, तू बोलाइ लिहू। अरे तू हमें ना सिखावा, तोहार हम सब जानी थी, पढ़े जात रही ही। जब तक कहो ना तब तक सुनिहैं ना, इनका अपने भविष्य के चिंता नहीं ना, जब तक हम ना कही तब तक ना सुनिहैं। जाके चुप मारे किताब उठाई लियो, बताइ देते हैं। हेलो, हेलो, हाँ बड़की जिज्जी, गोड़ धरी। हाँ हमार बहिनी, खुश रहा। और केस फोन करे है वो? अरे कुछ ना जिज्जी, ये खाली ऐसे बैठी रहे, तो हम कहेन देखी जिज्जी काव करती हैं। खाली हो तो आओ जिज्जी, आओ कुछ बैठा बतलावा जाए। ठीक बा बहिनी, हमहू कुछ करत करत नाहीं रहेन, ऐसे हमहू बैठी रहेन है। अब दखिनहा हइन का तोरे लगा? नाही जिज्जी, वे नाही हइन। अब हम उनके लगे फोनो ना करेन, देखी अच्छा उनके लगे कइ ली, आवत है तो आओ चली आवे। ठीक है, कइ लियो फिर, हम आइत है अब्बे थोड़ी देर में। दखिनहा भतार काटो तो हमें बुलावे ना मन कहत उनका अपने घरे। वो हमार जनम जनम के दुश्मन हुए, चारी बार हमार बुराइये करत हैं, लेकिन कौनो बात ना ना, बड़की जिज्जी कहत हैं तो बुला लीत हैं। हेलो, हाँ दखिनहा, का करत हो? अच्छा अच्छा, अरे आओ, चली आओ हमरे घरा। नहीं, बड़की जिज्जी आवत है ना, हम कहे ला तुहूँ बुलाइ ली। अरे कुछ आओ, हाल चाल हुए और का। हाँ हाँ, ठीक बा, आओ। अरे कैसे ललका, आज कौनो प्रोग्राम बा का हो तोरे हियाँ? हमहू के बुलायो, दखिनहा के बुलायो, कुछ बा का? हाँ हाँ जिज्जी, हमहू जानी कि कुछ करत हो, हमहू दौड़ी दौड़ी चली आएन। आई भला भा हमार बड़की जिज्जी और दखिनहा, का जिज्जी हम ऐसे ना बुलाई सकी तो? अरे ऐसे बैठी रहेन, ऐसे हम कहेन कि ला बुलाई, किंची जो ना है बैठी बतियाई, यही से बुलाई लेन जिज्जी और कुछ नहीं। अच्छा अच्छा, नहीं बहिनी, वैसे हम तो मजाक करत रहेन, वो तो जानते हैं। अरे जिज्जी आओ बैठे हरियन, दखिनहा आओ तो बैठो, काहे खड़ी है वो? हाँ हाँ बहिनी बैठा जात बा। और ललका, तोरे नंद कहाँ हइन चंपा? अने तोहार देवरनिये देखाती बाटे। अरे जिज्जी, छोटका वही किचनवा में हइन, और चंपा का जनी कहाँ हइन, उनके कौनो अता पता नहीं रहता है। घरे बलाए लीन ललका जिज्जी, इहो ना कहती है लाओ पानी ही पियाई दी। रुका अबे हमहीं कौनो जुगाड़ लगाओ, नहीं तो कुछ न करिहैं। अरे ललका जिज्जी, एक आध गिलास पानी पियो तो जिज्जी, बहुत गटैया सूखत बाए, बहुत जोर प्यास लाग बा। और देखा हम प्यास लाग रही, पिए जात रहेन पनिया, लेकिन का जनी का करे लागे, बस अतने भुलाई गएन हम। हाँ हाँ दखिनहा, बस मंगौते हैं पनिया, रुका 2 मिनट। अरे हमार बहिनी, पियसिया हमरो लागी बाटे बहुत जोर, मगाओ पनिया पी ली हमहू। दोनों जनी ललहिनी हैं, सोचती हैं पनिया मांगब ऐसे बहाने से तो कुछ देबो करिहैं। इतनी ललहिनी हैं, जा भगवान, देख दोनों जनी के ढरका लाग बाए। चंपा, ए चंपा बहिनी, पानी ले आ बहिनी। दोनों भौजी रसगुल्ला खाओ, तब तक हम पनिया लेके आइत हन। आही रे मोरी मैया, यतना हम जर मर के हम रसगुल्ला बनायन, और वका लाए हइन इनके सबका पानी दिए के ताई। वही गुड़ धरा रहा, बतासा धरा रहा, वका नाय लाई पावत रही। जैसे लागत है कौनो रिश्तेदार हुए इनके सब। काव बताई, अपने नंद से हम हार गए हैं। अरे हम नहके एका कहबे करे नहीं, हम नाई जानेन कि ऐसे करी। और उहो पूरा कटोरा भर के लाई बाए, और यक्को ठौरी हम बचे ना, हमें पता बाए, दोनों जनी सब सपार दइहैं। हाँ ठीक है, जा पनिया ले आवा। अरे वाह, हम तो सोचे नहीं रहे कि रसगुल्ला मिले। अरे वाह, रलिया तो एकदम टपकत ही बा, मुंह में पानी आई गए बा एकदम से। आज तो हमार किस्मत खुल गई बाय, रसगुल्ला। अरे वाह, हमार तो बहुत दिन से खाए के मन कहत रहा। ये तो भैया ललकी हमरे ताईं बनाए के धरे बाय। काउ लखती हा दूनो जनी, खाई लिया, कबो खात तो पाए न होबू, ललाती यहाँ। अरे ललका, कहिया रसगुल्ला बनाइ लिहू बहिनी? ये तो देखे में बड़ा नीक लागत बा, तो खाए में केतना नीक लागत हुए। अरे हमार जिज्जी, यही से तो बुलाए ले तोरे सबका, हमके रसगुल्ला बनाए के धरे ही, लाओ चिखाई दी तोरे सबका कि नीक बना बा कि नहीं। अच्छा अच्छा बहिनी, रुका, खाए के बताई थे हम कैसे बना बाय। अरे दखिनहा, तू तो बहुत बढ़िया रसगुल्ला बनाई रही भाई, बहुत नीक लागा हमें। अच्छा, हमहू बताई कैसे बनावत है, जौने हमहू ट्राई करी। हाँ हाँ जिज्जी, हमहू बहुत नीक लाग है। और यहाँ जना खोआ डाले है ना बिचवा मा, काजू एक एक ठौरे, बहुत नीक लाग जिज्जी, हमहू एक बार ट्राई करब। अरे हमार जिज्जी, दखिनहा, काहे न बताउब? जौन चीज सहुरवा रहत जिज्जी, हम केहू के मना नाई करित कि हम बताउब ना। अरे जिज्जी, ऐसे बनाई लिहन, हम कहेन कि जौन है, रखा रहा खोवा चलाई रहेन एक दिन, और रखा रहा, हम कहेन लाओ बनाई डाई है सब। और जो केहू आवत जात है ना, तो पानी वानी दिए का रहे, सही रहत है कि एक एक दू ठौरे दे दियो, खाई लेउ हो। और जौन है अपन घर में मनई अपन खाए पी लेतिन जब मन कहत तो। नहीं नहीं बहिनी, बहुत बढ़िया बना रहा है, हमरे मन के रहा एकदम। अच्छा हे हमार बहिनी ललका, अब हम चलित हैं, ठीक है? बहुत देर के निकरी होई, अब हमार बूढ़ा चिल्लाते होइहैं, "कहाँ गइन, कहाँ गइन?" और हम गिरधरवो के बताएन नहीं, न गुड़िए का, न चिंटुए का, वैसे चली आए कल्ले से। ठीक है बहिनी, चलत हैं, फिर कहियो मिलब अब। ठीक है जिज्जी, चलो ठीक है, अब फिर अब मुलाकात होई बादी में। हाँ जिज्जी, हमहू चलित हैं, हमहू देर होती बाटे, अबे हमका खेते होते जाए के बाय। ठीक बा बहिनी, जैसे का देरी होती बा तो चला भाई, अब और का कह सके थी हम।